जी सीताराम, प्रेमी जी सीताराम। जय राम काका। हाँ, सीताराम बच्चा, सीताराम। आओ काका। ठीक है बच्चा। माल टाल लेहे हा? हाँ बच्चा, माल टाल। हाँ। तो थोड़ा से लाई आवा तनी भरी, आवे दम। लिया भाई। ला। रोक जा, रोक जा, बनावे जा। किसियान आइ गा है, जैसे कई दिन बाद आवत है। ल्या काका, ल्या फिर काम देई संध्या। ठीक है, धइ ले बच्चा, फिर मौका मिलत रहा तो साधु। धन्यवाद, धन्यवाद काका, हमार तो बिना एकरे बीतत नाही। धइ ले। हाँ, बना बचई, बना। बनाई? हाँ, बना बचवा। या बनाता है माल बढ़िया नंबर 1 वाला, तीन एक का की। हाँ। क्या बाबा। माचिस, माचिस भाई। ले बाबा, आप। माचिस दे। ले, माचिस दे। लगा भैया। बम लहरी। ले बाबा, हरि नाम के लइके। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो गांजा। का देखते हैं। हाँ। अच्छा, इनका एक ही बैठे थे। मजा आई है भाई। हाँ? जय भाई के दे। अरे, हरिद्वार के माल है बेटा। ई? हाँ। तब बतावा यार, जब ऐसी जगह के आटे धाम का। बस करा, नहीं उठावे के पड़ी बहन तो का। ले। बहुत संभाल के पिया, बहुत। माचिस मारा भाई। नहीं है। तो भाई नहीं, नशा में हो गया, ट्रक फुल हुआ। देखा तो, अरे, बहुत बढ़िया माल है यार जी। चला। बाबा जी, कौन माल आप याद दे जहाँ देखा था? अरे बच्चा, ये सब मंगने हमको तो मिलता रहता है, वो हरिद्वार में मिल गरान प्रसाद, हम का करें? क्या? साजन कर दे। हाँ, हाँ, होई के सब जने का। सब तो होई के भैया, क्या कौन बाबा जी माल याद दे? जरा सा है भैया, जरा सा। हाँ। अब आए तई मजा आए। ले बाबा। और लेगा का तू? अरे यार, तू लोग एकर नशा करता है चरस वाला, इहे नशा हम कह दे रहे भैया, हमार घर दुआर सब कुछ बर गया। ई कैसे भैया? बताई कैसे बर गया? हाँ। एक दिन हम चरस पिए जम के, हाँ। अब माथव कपार भन्नाई गवा, हाँ। आ चिलमे मा आगी जलत रही, ओका इन्हने मा डार दी, उ पकड़ लिहे धन्नी मूठा। हाँ। हम द्वारे खाट बिछाए लीन, सब कहा कि दौड़ा आग लाग, हम कहा बरई द्या घर हमार, हम आही नशेड़ी। एक नंबर। हम दुआरे बैठा रहे, खाट बिछाए, सब कहा इनका घर बरत है। तो भैया, आप लोग ऐसी नशा न करा कि घर दुआर बर जाए, स्वास्थ्य खराब होए, पैसा बर्बाद होए। सबसे निवेदन बा कि आप लोग आप लोग ऐसी नशा न करा, जैसे कि समाज में आर्थिक, स्वास्थ्य सब कुछ खराब हो। भैया। धन्यवाद।